गवना कराई सैया गईले विदेशवा, के निदियो न लागे, कि अहो माई निदियो न लागे। रतिया भइले बा पहाड़वा, कि अहो माई निदियो न लागे। मालकिन, अरे वाह मालकिन। ओ हलिया जीजी, तोहरे गौनाई में परि गवा ब्याधा, आई गवा केऊ। के हुआ भैया? आया बैठी आई दुआरिया पे। ए मालकिन, जौन अडरवा देहे रहे सोनार हिया, तहार अडरवा हम ले आहन। अही रे मोरी मैया, दखिनहिया ही बैठी बा, सोनार हमार समनवा लेके चला आए। देख ली तो भंडा फूटी जाई, एका खसकाई कौनो मेर। ए दखिनहिया, हमें लागत बाटे ना कि तू चुल्हिया पे यहाँ कुछ दाल वाल रखी आई है, त जरत बाटे, महकत बाटे, देखो जलाइन जलाइन, जा देखिया त बहिनी, नहीं तोर खाना ना जर जाई त बूढ़ा चार बात नहीं है, जाई। अरे जीजी, बेसिखी बाटू, कब का खाना बनायन, आ एक लेमन का खाए उधर आवे का बाकी है, मने सही तो मजे फिट के बाटी, काम चुल्हिया पे रखे बाटी। अच्छा, बाकी तो भाई कुछ जरत बाटे। हाँ, बहुत तगड़ा महकत गन्हात बा। जाई, जा देखि आवा त घरा में जा टहरिया। लिया हाँ मालकिन, लिया अपन सामानवा। अरे, तिनची रुक जाते भैया। अरे, तो जाबे कि नाई रे दखिनाही, कुछ बहुत ढेर नुकसान हो जाई तब तो जाबे। हाँ, जा यहाँ से जा। हाँ? कुछ तो गड़बड़ है, कुछ नहीं, बहुत ज्यादा गड़बड़ है। तब्बे मटकना हमें ऐसे खसकावे के कोशिश किए बाटी, ना कुछ जरत बाटे, ना कुछ बरत बाटे। हमरे कुछ महकत गन्हात नहीं, इनके महकत गन्हात है। मटकना, तू जानते हो, तू ही चतुर है, तू डांट डांट तो हम पात पात। देखा हम कैसन पता लगाई ली थी। लावा, लावा भैया, हमारे डायमंडवा के सामानवा लावा। लियो मालकिन, अब एका कायदे का रख लियो, केहू के निगाह ए पहर ना पड़े। वह एक जनी बैठी रही ना, यही से हम नाई तुरंत निकाल के सामानवा तुहें दिहन। हम बहुत चतुर हई, हमरे मालिक कही ना कि केहू के सामने दियो ना, और साथे पैसा लेके आयो ना, पैसो रखे हू मालकिन? अरे भैया, तू हमार जियरा ऐसे जुड़वाई दिया कि हम का बताई। अब पैसा का तिनची टेंशन ना लियो। हम ना अपने खटियावा पर, बिस्तरवा पर यहाँ रुपये रुपया गाँजे हई, तकिया हम ठूस ठूस के भरे हई। चलो, अकई घरा चली, त तुहें हम रुपया दी। नाही, मालिक हमरे कहिनी कि साथे रुपया लेके ना आयो, इतना ढेर रुपया है, लेके आइबो कहूँ खतरा हो जाई तो गड़बड़ हो जाई, हमार रुपया चला जाई। तो एक काम करो, रुपया रखे रहो, हमरे मालिक कहिहैं तब लेके जइहैं। अरे भैया, गजब, गजब तू, तहार मालिक। गजब का त तू है मालकिन, जौन अपने पतोह का इतना मोहाती हो, इतना मोहाती हो कि उन्हें बिल्कुल हीरा जड़िहार और झुमका देते हो। का बात है भाई। अरे वाह दुलहिन वाह, बड़ी तकदीरदार हो भाई, जौन हीरे का हार और झुमका पहिने के पैबू, तहार सास लाखों में एक ही। दखिनहा काकी, तू तो हमें ऐसे साक लगाई दे रहा कि बुढ़िया है तोहरे करा चाल चलत ही चला देखा, लेकिन हमार बुढ़िया सही लाखों में एक ही, हमरे खातिर देखा कितना कीमती गहना मंगाइस। हे भैया, तू हमरे खातिर इतना कीमती सामान लेके आया भाई, जान जोखिम में डाल के, ई सब तो कुछ नहीं कही। ये बात दूसर के कहे हुआ ना, तकर मुँह तोड़ देत कि एकर पतहिया आ झटैया, कैसन का पतहिया, पतहिया ना सतहिया, ये अपने हम बिटिया खाती मंगाने, बिटिया खाती, समझो कि नहीं? अब क्यों खाती मंगाई? ऐसे तू है का? तू रुपया दे से काम है ना, जो अपने मालिक का पठाओ, अहिया लेके जाइए, जाओ अब। ऐसे, ऐसे हम पचासों लाख के धन पतहिया झटहिया के दे देबे। अहि रे मोरी मैया, मोर डायमंडवा। ओहो, कितना मस्त, कितना चमकदार। तो झिलमिल झिलमिल अखिया करती बा। अरे दादा रे दादा, अपने बिटिया के लगे फोन लगाई ही लागे। वाह रे बूढ़ा वाह, ऐसन चाल का तू बाटे, हम नाई जानेन ना। चलो चाल, चलो ना नहिला पर दहला मारन, त तुहू का जनबू। हेलो, हेलो, हाँ बहिनी। हाँ अम्मा, बोली त हई। अरे वाह बिटिया, वहीं बैठ के तू बोला ना, यही लागे चली आओ। जन तहरे घरा वाले ताना मारत रहिन ना, ताना मारत रहिन कि तहरे महतारी बाप के हिम्मत ना है कि तुहे हीरवा का हरवा दे दी है, तो हम मंगाए हन बहिनी डायमंडवा तहरे खातिर, जल्दी से चली आओ। अरे अम्मा, बहुत खूब, बहुत खूब। बाकी तो पहिले कहा के सीख लियो, डायमंड हुवत है, आ हिरउआ नाहीं, हीरा हुवत है, हीरा। हम आइत ही अम्मा, आइत ही, इंतजाम से धरे रहो ठीक ठाक से, नाहीं केहू के हाथे लाग जाए। अरे बहिनी, अब हमरे जीव के लाग बा, एका छोड़ के थोड़ी ना कहूँ जा सकी थी। हाँ, हम देखी, ना हुए कहूँ लुकवा छुपाई देबे अब्बा। तू अउतइ हू ना? आइत ही अम्मा, आइत ही। घर का सारा धन, सारा धन धरम खेत बारी बेच के हम जुहाई लिहन, जुहाई लिहन। हमारा नाम हुई, नाम हुई कि ऐसन जवार मा, दो चार दस पुरवा मा, नाहीं दो चार दस कोस मा केउ ऐसन सामान अपने बिटिया ना दिहे होई। आहा, हमार केतना नाम हुई, केतना नाम हुई। बिटिया घर वाले कहिहैं, तोर महतारी लाखों करोड़ों मा एक ही। ए दखिनहा काकी, कौनो उपाय हुए तोहरे पास तो बताओ, बताओ कि हम मटकनौ जौन बाटी हमार सास ना, इनका खुशी हम मातम मा बदल दी। हे दुलहिन, हम तो वैसे हक्का बक्का हई, जिज्जी का इतना बड़ा करामात देखी के, अब तू ही लगाओ जुगाड़ जौन लगाए पाओ। तो ठीक है काकी, हटाओ यहाँ से। अरे वाह अम्मा, अम्मा हो, अरे वाह अम्मा, हाली आओ अम्मा, हाली आओ। का भा हो दुलहिन? अरे हाली आओ तू अम्मा, देखा या तोहार बेटउआ, ए तोहार बेटउआ बेहोश परा बाटे। आ देखा अम्मा, जीव जहान बाटे कि ना। अरे, अरे भैया, अरे का होइगा दादा? अरे तोहार बेटउआ, ए अम्मा, आ, अरे दादा, ए, आ। अरे ना मोरी मैया, हमरे बेटउआ का होइगा दादा? का दिवा जीव जहान नाई बाटे? ए का होइगा दादा, ए भागी दादा। बूढ़ा के डारन चक्कर मा बनि गई घन चक्कर। ओहो, ई हार हम केहू के लइ जाए देब? ई डायमंड त हमरे गले मा, हमरे काने पर, हमरे माथे पर शोभा देई। आहा, आओ, आओ माया महारानी, तू हमरे लगे आओ, चली। लावा अम्मा, लावा हमारे डायमंडवा कहाँ रवा? हम पहिनी त देखी केतना नीक लागित है। अरे बहिनी, हम का बताई, तनी बच्ची को कही गाम से, का जानी कहाँ चला गया रवा, जहाँ रखे रहन, वहाँ ही नाई ना। ये तो बड़ हमरे साथे तू धोखा करती हो, हमारा महतारी होई के, हाँ? हार मंगाई हमरे ताया दे दियो भौजी का, वाह देखा, वाह। हाँ? हाय रे मोरी मैया, दादा रे दादा, ई बघवा का हथवा में कैसे चला गए? देखा है ललका काकी, दखिनहा काकी, देखा केतना सुंदर हार है, हमरे नैहर से आवा है, जाने? हमरे नैहर वाले कहिन कि, "हे बहिनी, तका के ताना ना मार पावे कि तेरे नैहर वाले एकदम से दलिद्र बाटे, दलिद्र।" तो देखा केतना कीमती सामान दे दीनी, आ इतरे ले नहीं, 50 लाख रुपया दीनी। हाय रे मोरी मैया, अरे दादा, हमार तो जियरा दलबल दलबल करत है। हे दुलहिन, का बताई, हमरे तो जान पर हार्ट का फेल होइ जाई। अरे वाह दुलहिन, तू बड़ी किस्मत वाली बाटे, जाने, एका पहिने के कहा, एका के देखे के नाहीं पावत है, एका देखे खातिर किस्मत होए के चाही, किस्मत। कहा है दुलहिना? हाँ अम्मा। या तना तू झूठी बाटे, आ झूठा कहि दियो कि तहार बेटवा बेहोश बाटे, जेरे पराने नाई है। हम बैठी रहन आराम से, भागे न हुआँ से। अरे अम्मा, हम तो तुहे अंदाजत रहन कि देखी हमारे सासू अम्मा अपने बेटवा से कितना प्रेम करत ही। प्रेम नाई तो देखा रहे हो, तू चालबाज हो, ई हरवा हमारे हुए, जाने, आ तू चराइ लिहो है। अरे सासू अम्मा, बुढ़ौती में काहे इतना झूठ बोलत? तहरे कहाँ इतना औकात, इतना कीमती सामान खरीदे? ई तो हमरे नैहर वाले पहुँचाइनी, आ 50 लाख रुपयो पहुँचाइनी, आ सोने का नौ लखा हारो हमरे ताई पहुँचाइनी। तहार मुँहा धुआं कइ दिहिन, धुआं। ना विश्वास परे, त कुल चीज गहना का रसीद हमरे पास है, तुहें कहा तो दिखाई दी। हाँ? हाय रे मोरी मैया, आइ गे मौका, लइ गे तोका। ई चालबाज पतोहिया त हमार खटिया खड़ी कइ दीस। दुनिया कर्जा होइ गन, दुनिया कर्जा। मार लइ गे धन। चालबाज पतोहिया।